हाँ दोस्तों, नमस्कार। नमस्कार। उत्तर प्रदेश के जौनपुर जिले के उत्तर प्रदेश के डमरुआ गांव में, मछलीशहर पास पड़ता है। और आज रोली जौनपुरिया, आदर्श यादव, विवेक यादव, सारे मतलब टीम के मेंबर लोग हमारे यहाँ आए हैं। और देखिए, अभी वीडियो शूट हो चुका है दो तीन ठो। हम लोग आए हैं और कुछ खिला रहे हैं, वही ये दिखाना चाहते हैं। हाँ भैया, क्या है कि आजकल कोई काम करता है तो जरूर दिखाता है, तो हम भी सोचे हैं दिखा दें। और भैया आए वही रहे, खाली खाए भी आप सब देख सकते हैं अभी हम लोग की थाली में क्या है, देख लीजिए, सब खाली खाली है। कुछ ना किया है। अरे चौधरी चरण सिंह खेत है कोई। देखिए, ये लोग आराम से खा पी रहे हैं। नाश्ता पानी कर रहे हैं, अभी लंच हुआ है। हाँ, लंच हुआ है, अभी हो सकता है इसके बाद कुछ और कार्रवाई हो। कार्रवाई होगी। नहीं होगी। आपको ऊपर पूरा तोरे ऊपर FIR होई। पूरा रिपोर्ट लिखा जाएगा। ए, गुड़ा कम खाएगा। गुड़ा कहाँ से ले आ रहा हो? नहीं, बहुत बढ़िया गुड़ एकदम असली है, यही सामने वाला है। देसी है। अच्छा, घरे खाओ? हाँ। चौधरी चरण सिंह खेते के? हाँ। सब ठीक बा। का हो गया, तू नदिया में उल्टा जाता है? कब्बे के मोबाइलिया में देख देख ललचत है, थरिया लेके गुड़ा खाए ले। देखा भाई, ये पूरा देखे, कब्बे के हम देख देख ललचत है, हमें ना पूछत है। नहीं, नहीं, सही कहा था। अरे यार, तिल्ली वाला गुड़ रहा। अब ये पहले वीडियो बनावा, तू उठावा पूरा। आदर्श पहले उठावा। कुल उठावा, कुल। अरे यार, ना खाए के रहा, का नाम से? उठावा फटाफट। गुड़ा सही बा। कागरी फेंका था। वीडियो बनावे ना तो उठवावत है, ये जिन से खांसी उठवावत है। उठवावत हऊ तू, जंगल चोर है भाई की हो। गुड़ा एक और है, गिरे उठाए दे। कहाँ? ए दाहो पन्नी दर। ओके रहे दो के नीचे गिरी ना। धन्यवाद भैया। कुर्सिया जिन तोड़ दिए, उठी ना पावत है। रोली पन्नी नहीं। अरे बहन ने कुकुर रखा है वहाँ। रोली पहले दे रहे। हैं? अरे बहन ने कुकुर रहा। का? नहीं के। एकरे बहनी के नाम कुकुर रहा। रोली कह रही। बुलाई दे क्या? गजब, तोहर दिमाग तुरंते घिसाई रहा उसी दिया। अचानक आई रहा ना? बहुत बढ़िया पलटी का। वीडियो बनवत के दिमाग बहुत बढ़िया पलटी भैया, देखा मामला ई बने। एक कॉमेडी में एक जगह रोटी खियावत रही, बोलते कुकुर जुठारा हो। हम का सोचे सही सही जुठारा हो। थूक दे तब बतावत है कि कुकुर ना जुठारे, बल्कि केहू वैसे ही मजाक केहू कहत है। त वही बतिया हम बतावत है। अब देखा सब जने खड़ा है ना, ये सब खा चुका है ना भाई। अब गाजर हलवा बनवा कल लेके आई। अरे भाई, खाना ही तो सही। आज अब के खाने बाद में ले जाओ ना। बाद में। टेंशन मत लिहा, अबे समझ ले शुरू ना की, कुछ जाए भाई, ना मांगे तो हम बाजारे में खरीद के ले जाओ। 10 कुंटल दे भाई। भैया देखे, गाजर खाने की बात होत बाटे, गाजर खवा दे, चिंता न करा। जीभी से पानी आज गिरे ता, मरत हम आज है, दवाई काल देबै। ए भाई, गाजर खोद के दो, पत्ती सहित देना। हाँ, जाइए, वजन जनाए, कीमत एक दे है। कैसे किलो बेचत है वो? नहीं बेचत नाई भाई, सप्रेम भेंट हो। और ना? अब बनाए तो हम बोलाया। 10-15 किलो गुड़ा देवाए तो हम नाई। देखा भैया, देखा। 10 किलो गुड़ा देवाए तो देसी जौन अपने यहाँ बनवाए हैं, वो नाई वो। देखा 10 किलो भवाई न हुए। 3 किलो भरा। ना भैया, इतना ना है, इतना ही रहा, इतना। वही मुच्छिये छानी। यही तीन बाल्टी रस रहा, ये रहा रही। बस गुड़ बन गया था, बनबे न करते। ये आई है, बिया बिन छोड़े हो का? हमर नहीं। का कहीं नहीं सुने हैं? हमार ना चंडा हो को। वैसे न कहीं हो जाता। का यार, तू बोल दिया, अब इतना में काटे के पड़े लड़के को। का? ई का करे बोल दी है, तुम्हें निकल ही जात हो रे, रह जाई। भैया। रुका, रुका तो बताई।